जय राम भैया, का हाल चाल? नमस्कार, कैसे हो सब लोग? ठीक है। आगे भैया हम लोग अपने मैदान में। ये भैया हमरे गाँव के चारों तरफ देखा था, खेत ही खेत। हम लोग आइ गए ही अपने बाग में। यहाँ सारी टीम हमार। का करता हो? कुछ नहीं। कुछ नहीं, ऐसे नहीं, घूमे। ये केकर बकरिया है? अरे, ये पता नहीं क्या करे, बहुत नुकसान करत है हमारे खेते में आइके। वो हुआँ देखा था, हाँ। हुआँ वो यही का कहते हैं, बार बार वहाँ से खिल के देखा था, पूरे चारी डाले में बजे। तो पकड़ा ओका, केकर या? पकड़ ली क्या? या देखो, पकड़। पकड़ा जी सारे ना, जेकर आ मारो खाबे अब के। अरे पकड़ ले जाती घरे। चिल्लाए ना, फिर मारो खाबे। का करी? बेच देबे। बेचा ना यार। बेच दे। अरे 15-20 हजार के जाबो तो करे। 15-20 हजार के जाए? ज्यादा भर देबे यार। अरे जब हमें बेच देब, हमारा बकरिया नहीं। अरे, अरे यार भाई, ये माफ कर दे यार, गलती से यार। अरे गलती, अरे गलती। हाँ ना, हमारा बकरिया। भाई साहब, यही सब हाँ, जेकर बकरी चुरावे जाता, उनहू ही यहाँ। अब पकड़ाई जाबे ना, पकड़ाई जाबे तो डायरेक्ट थाना ही जाबे। जानता ना, अबे नाबालिग है। हमारे बकरिया अरे, अबे हमका ना किडनैपर, अबे हमका ना पकड़ी ना, कहते, "सर जी, हमारा बार बार खेत में आके नुकसान करते, एक दिन हर के 10 दिन, 3-4 दिन से बोलते ही ना करते नहीं, बिना हम जाते रहे बेचे, पकड़।"